खोल दरवाजा खोल। आज सारे दरवाजा खोल दा, नाहीं निकर गया ना, तुका ही गरसिया से काट डारब। का समझे अरे हमरे मेहरारू का? गोल मिट्ठी समझे, जौन चाट के चला जाबा। मार डारब सारे, का समझे अपने आप का? कल हमार मेहरारू गंगा जी से नहाए के आई है, और हमरे अस मेहरारू ना पूरा सुल्तानपुर भरे में केहू का है नाही। आज तू निकरा ना, तोहार गटई आज काट डारी ना, तो बताए, निकर, निकरा। का बाटे हो देवर, कब्बे से चिल्लात है? अरे भौजी, तू का करती है घर में घुसुर के? का करत रहे है के, नहात रहे, नहाउ ना देहा, साबुन लगाए रहे है के, जा वहीं आया कुछ देर बाद। अरे भौजी, तुमका ना पता है, तोहरे घर में एक ठे छिनरा हला बाटे, रोज हमरे मेहररुआ के छेड़त है। का रहा तो? अरे छिनरा उनरा कुछ ना घुसा बा, हम बाथरूम में नहात रहे है के, जाते हियाँ जल्दी से तू। हे चना के दाल राजा, चना के दाल रानी, चना के दाल। अरे चाचा, बोरिया ना लाया का? बोरिया बे? बोरिया, बोरिया तुम्हें ना पता है? अबहिन गाँव में मेहंदरप्पन करे खोत ना, तो सबसे आगे रहते हैं। हम जाते ही घरे, अब आऊ, आऊ ना। अरे रुक बे यार, आज सवेरे से हम कमला पसंद ना खाए, हमरे भूख लाग बे यार, रुक बे। अरे यार, हुमन का तू लुबुर लुबुर करे है? जब जानत हा बड़ा मिस्त्री इधर बैठा बाटे, पीएचडी करे बाटिन, आईटीआई करे बाटिन, पूरा बीए बीएड कंप्लीट है, तो हुमन पता नहीं का उचुन बुचुन करता है। अच्छा सुना यार, बिमल मंगवावा तो, बहुत अमल लागी है। बिमल खाबा? हाँ। देखा, रुक जा, मंगावत ही। ए रामफूल। हाँ। जा बिमल लावा दू ठी तो। रुका, आवत ही। बिमल आए तो रामफूल के नाम, राजश्री आए तबो रामफूल के नाम, प्रधान तमाकू आए तबो रामफूल के नाम। साला जीव भी जाएगा है। जा ये का बुढ़वा खातिर ले आई बिमल आए, मर गए सार चिल्ला चिल्ला के। अरे यार, हेमन कहाँ यहर वहर करे है? अबहिन चैन कबर टूट जाए, कुछ भी होइ जाए, तुमका का करे का है? तू तो बस मुँह बना देबा, चर रहे खीस बा देबा। 120 रुपया पहली बार ठेका मिला बाटे साइकिल बनावे के। लावा दे बिमल के पैसवा। तुमसे सबसे तौर हमार निर्गत यार, जा राम सजीवन खिया खाता चलत है, लै लहा। कौन खतवा आटे, ग्रामीण आटे कि बड़ौदा? अबे रामफुलो, बोकस हा का एकदम? ऊ सब खाता ना बाटे यार, ऊ दूसर खाता आटे, हमरे सबके चलत है। जा जल्दी लेके आवा, जा। यार रामकुल भाई, 10 रुपया कमला पसंद है तो मिस्त्री मंगवाए हैं। अरे यार रामफूल भाई, अबे तुम्हें पता न होए, मिस्त्री बहुत रुपया बकाया है यार। अरे यार रामफूल भाई, तोहार कसम यार, निशा मेहंदी बाटे, निशा मेहंदी की कसम। अब उनका 1 रुपया का हम चूरा ना दे सके। जा यार तू बता दे। ठीक है, जात ही बता दे। नया नया गहना गुरिया पेन्ही के झमका। अरे यार चाचा, एकदम दिमाग खराब होइगा। ई साइकिल ना खचारा अटे, कैसे तू एका बियाह में लई लेहा है? तुमका सही बताए ना, बियाहवे ना करे के रहा। अरे यार, ज्यादा गर्मी ना दिखावा करा, ठीक है? ये साइकिल से तोहरे चाची का दिल्ली, बम्बई, लखनऊ पूरा दोपहरिया घुमाए देहे। और तू बताओ तो ये साइकिल खराब ही है। चला आगे दुकान ही है, उठावा, चला बनवाई। चला। छाल मारे। अरे यार मिस्त्री, कमला पसंद वसंद मिले ना। काहे का? ऊ कहत रहा कि जब तक हमार बकाया रुपया ना मिल जे, तब तक एक ठी चूरनो न देब हम। अरे यार, कहाँ गए झगरू? अरे यार, 28 लड़का बाप होइ गए हैं, इनके एक्को पैसे समझदारी ना है ना। हियाँ साइकिल बनावत है, हुआँ सोवत हैं। अबहिन एक्को नट ज्यादा लगा देब तो कहिहैं पैसा ना देबे। जीव भी आएगा है। झगरू यार, हियाँ आवा, लइ जाई, बन गए, साइकिल बन गए, उठावा हो। अरे रुकब्या तो, कहाँ जाता है? पैसवा के देता है? आजा दइहे का? पैसा ना न, जा खाता में लिख ले। अरे यार, जब होए खाता में लिख लिहा, खाता में लिख लिहा, आवा बनवाए लइके चला जा, सराय खुली है ससुरी। अरे यार मिस्त्री, पैसवा ले ले, तो भाग ना दे पैसवा। चला ठीक है, लेकिन लाके पहुँचा देहा। हाँ ठीक है। चंपा BMW garage Sultanpur. अरे यार चाचा, ई साइकिल की दुकान ना, वहिया BMW बनत है। सारे नहीं के पहले BMW रहबे किस है के, ठीक बा, और हर बारी यहीं बनवावत रहे है के, और तू बतावत कहानी ढेर। चला अब देखा कैसे बनवाई थे। का हो, का समस्या है? अरे यार मिस्त्री, समस्या के ना पूछा यार, एमा क चैन उतर ग बाटे, 2 किलोमीटर से हम दुइनो जने लाद के लावत ही एका पीठी पे। अरे यार मारा तू एकदम सत्यानाश कइ द्या, तूका एक बार फोन तो करे के रहन, जब जानत हा चैन उतरा बाटे, हमका बतावे के रहन, हम भेज दी डाला वाली गाड़ी, ओपे लदा देता, पीठी पे लाद के लाया, देखत हा पूरा मुर्चा सुरचा लाग है। लावा इधर लावा साइकिल। यार मिस्त्री, एक बात समझे में ना आवत है, ई दुकनिया का करे चंपा क नाम से खुली है? अरे यार मिस्त्री, का भा, का करे रोवत है यार? अरे यार, तू ऐसे बतिये कर रहे यार, चंपा की याद दिला देत्या। हमार चंपा, चंपा से हम कितना प्यार करत रहेन, पूरा 70-80 साल, पूरा 70-80 साल के प्यार रहन है, लेकिन यही साइकिल खोले के चक्कर में छोड़ के हमका भाग गई। 10-15 ठी लड़िका रहन, वहू लेके चली गई। अरे यार मिस्त्री, का करे रोवत हा? हम दुनो जने हमेशा तोरे साथे खड़ा ही। हाँ तो यार, अपने मौसी बियाह कराए द्या। अरे यार चाचा, एका देखत है, ई मौसी के ऊपर चढ़त है। हियाँ जाके मौसी जलंधर में काम करत है, ये मौसी खर्चा पूर कर पइहें। अबहिन इनका इतना मारब ना, दिमाग ऐसे ना खराब है। अब हियाँ से भाग चला, साइकिल वाइकिल हाँ यार, चला, चला, बेकार है, चला। जा, जा, कब्बो जिंदगी में न बने उ साइकिल, कत्तो न बने, चुड़ैल पकड़े है उमा। हेलो दोस्तों, तो कैसे हो आप सब? आशा करता हूँ आप बहुत अच्छे होंगे। तो कैसी लगी हमारी कॉमेडी वीडियो? अगर अच्छी लगी हो तो प्लीज़ अपना कॉमेडी चैनल सागर अकेला कॉमेडी सब्सक्राइब करो, सपोर्ट करो। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।